भैया? का भा हो? कहाँ हेमू लौटा हा? तोका कुछ ख्याल है? का ख्याल बा? कब से तोका हेरत ही हम कि जा, का कहत हा? भिंडी बोवइ के रहा है। भिंडी जा, छिनारी कहाँ भिंडी जा, उफर पर हमसे नाहीं मतलब बा। पहले हमार बात सुना। सुनावा। कब से तोका हम हेरत ही, और का सोनारे का ऑर्डर देवाया है 70,000 मा। आज के न्यूज देखे का रेट बा? हमका का मालूम? 1.5 लाख पहुँच गए बा। ओका सारे के फोन करा ना, बिहान के बदल जाए तो कैसे काम होए? कहाँ से पैसा देबे? काहे इतना अकचुआन हा तू? आ दुकान का हो? जब गड़िया में बैठ जाता हो, सन वाला हो गया। अरे तोहार बियाहवा होए, परेशान जिन हुआ। बियाहवा होए, बियाहवा होए, हम कुछ जानित नहीं, ओका सारे के फोन करा, आवे घरे। अच्छा, जौन रेट में दिन रहन ऑर्डर ओका दे। फोन उन न करब, तू कर फोन। तू पैसा लइ जाके देहे आ ना? हाँ, देहत रहे हमहीं। तो तू देहे आ, तू फोन करा। चला घरे। चला। एहमुर जात तो भाई सारे उन्हन दुई ठिया हैं, उन्हन भाई बयाना देहे हैं तो उन्हन कहे लगे, "भैया हमार माल दे दे।" एक काम करते, एहर से निकल जात ही, एहरे से चला जाई। तुझे देखा तो ये जाना सनम। सोनार भैया। हाँ मलकिन। अरे सोनार भैया। कुछ चाही? पायल, बिछुआ, चूड़ी, तरकी, कुछ चाही? हाँ, हाँ, आओ बैठा, पहले बताई, आवा। लावा कुर्सी उर्सी लावा। आओ बैठा, आवा, आवा। अब तो ढेर दिन होइ गया है, कहाँ गई तोरे बूढ़ा रे? बैठा। तोरे बूढ़ा रे कहाँ गई? बूढ़ा हमरे गया खेते में। हाँ। अरे कुछ लेहे बाटे? अरे सब कुछ लेहे, का चाही तोहका? पायल चाही, बिछुआ चाही, अंगूठी चाही। अरे सब कुछ बाटे हमरे पास, यही बरे तो हम आए ही तोहका सबका दे बरे। का भाव बाटे? भाव तो तू जिन पूछा, जौन कहबू तोहरे हिसाब से भाव लाग जाए। अच्छा, अच्छा। हाँ, का चाही बतावा? हमका पहले पायल देखावा, एकदम दमदार देखावा। अच्छा, अच्छा। ये देखा, बढ़िया हमार डिजाइन है, देखा एकदम टेलीविजन वाला है। ई कम सही लागत बा, और कौनो नहीं बा? अरे कम सही का, एमा तोहाई टूटे ना, घिसे ना, इतना मोट पायल है, पहनबू जब छम छम चलबू तो पता लाग गया दुल्हनिया आवत गया है। अच्छा, ई बतावा, हमरे बूढ़ा के तो पायल दे रही बदले खातिर। कब देहे रही? अरे हम तो काज के महीना बाद तो आज लौटा ही। हाँ, तो जब आ रहे हैं तब देहे रही शायद। तोरे बूढ़ा फिर दे दे हो बे, हमरे देखा तो हिसाब में लिखा है ना, अगर देहे होइए तो हमें लिखा होए। नहीं, नहीं, कुछ पहले बा ना, हमका वही तरह लागत बा। अरे मलकिन, वो पायल ना बाटे। तो? आई तोका नवा पुरान नहीं समझ में आवता है। हाँ, तोका दे रही बनावे, बनावे खातिर दे रही ना शायद तोका। बतावत रही उनका, हमको थोड़ा पता बाटे। तो चला तोरे बूढ़ा से दूसर हिसाब हो जाए, तू आपन बतावा। आपन का बताई हम, उ अंगूठिया दिखावा, अंगूठिया। रुका। ठीक तो लगा बा, के पैसा के भाई? अरे तू पहले ओका पसंद करा, जौन लागे के होए बताई देबे, लाग गया, टेंशन नहीं ले। बिछुआ उछुआ न चाही? नहीं, बिछुआ बाटे। अरे बिछुआ बढ़िया बढ़िया है, देखत के है, नगदार है, बिना नग वाला है, एमा देखा झुमरी लगी है। ये तो सब में लगा रहत घुंघरू घुंघरू ना। अरे तो मलकिन एका जब देखबू, देखा यह नगदार है, या देखा घुंघरी है, ये देखा ई नग देखत के है जौन बारीक बारीक कारीगरी देखा, पैसा के टेंशन तो तनिको जिन ले। ये बताओ कितनी के बा ई सब? तोका कौन पसंद है पहले एका बताओ तो हम बताई। ई सब पसंद बा सब। जब ई सब पसंद बाटे तो तोहका ई लाग जाए, अबहीं चांदी में आग लाग गा है, जनते हैं। अरे पानी लेते बुता दी डाल के। अरे पानी बुताए न हो तबे तक एका हम लई जाए सही नदीवा में डाल के बोर के लेके चलाए हुई। ई पानी से ना बुताए। तो? ई तोहरे मालिक जौन हुआ से भेजत है करेंसिया ओसी बुताए। सुरती, सुरतिया से? तोका सुरतिया लाग गया है, तोहरे मालिक जौन हुआ, मालिक उनका देत हैं रुपयवा। इस बतावा ना, तू तो इस करता है। अरे, कम पैसो रहा, तैसे गिना जा रहा है। अच्छा, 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 गिना जा रहा है। ले भैया, जब कुछ डिस्काउंट ना होए तो अच्छी बतावा। जब हम स्कूल में पढ़त रहे, जब चुम्मो दो, चुम्मो तो दे रहे हैं, कम से कम कुछ तो डिस्काउंट कर दिया। अरे, चुम्मो से डिस्काउंट हो तो दिना में पता नहीं कै चुम्मा मिल जाए। चुम्मा पे थोड़ा डिस्काउंट होत है। अरे उरान पुरान होए लावा, ओका बदल देबे, मत ओका डिस्काउंट हुआ दे देबे कि तोका चुम्मा पे तू डिस्काउंट ले चली है। अबे तोहार उ लबलबही वाला आदत जाए ना। चुप रहा बस, जाओ यहाँ से। मारू बोहनी खराब कर दो सवेरे के पहर। अरे, सुबेरे एक पहर भगवान का नाम ले जान के चुम्मा चाटी की बात करत हू। तो कहा तो दे देत, कहे ना देता, बतावा। तो चुम्मा से होए? चुम्मा से ना होए तो पैसा से तो होए। हाँ, तो पैसवा तो मांगत ही। कुछ कम करा ना पैसवा। ये तो फिक्स रेट, फिक्स रेट कितना बा? फिक्स रेट है? अबहीं 1 लाख रुपया चलत है किलो। ई कितने के बा? ई कितने के बाटे? अब एका तो जोखे के बाद पता लागे ना, ऐसे थोड़ो है। अरे कि कुछ तो अंदाजा होए। यह मान के चला 10 तोला है। कितने के होए? अरे कम से कम 30-35 हजार का मा है मालिक। तो भैया, हम एका 15,000 रुपया दे पड़े, बतावा नहीं, कौनो बात नहीं बाटे। ई मूरी गाजर आटे कि चांदी सोना आटे, तू ले आए हैं? भैया, हाथ जोड़ते न पड़े। तू चली जा चंदिकन, वहीं ढाई दुकान लगाए रहत हन, 5 रुपया में बिचुआ, 10 रुपया में पायल लेके चली आवा, वहीं छमछमा के पहिना। तोहरे बस के एका पहिने के ना है, ठीक है? नमस्ते। कौनो बात नहीं बा, जा, नमस्ते, खुश रहा। बतावा, ये चली यहाँ सोना खरीदे, बतावा के गाजर मूरी खरीदत यहाँ, जा वही चंदिकन में ले लेंगे। फोन के अटे करता है। हेलो। अरे बदलू सोनार बोलता हो? हाँ भैया, हाँ भैया। कहा तही? हाँ। भाई चला आवता यार घरा, जौन एक जने के शादी पड़ी है। हाँ, हाँ। अरे कुछ सोना चांदी ली है, वैसे हमरो देख लेते, बनाए होता तो लेत होते। तोहार तो देख ले भैया, आवत ही देखी त मुँहवा देख ले, बयनवा का हुआ है, ओका देख ले तो तोहरो सथवा हो जाए, टेंशन काहे लेता है? अच्छा ठीक है, आवा जल्दी आवा भाई। बस, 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 निकलत ही भैया, आवत ही, 10 मिनट पहुँचे, तोहरे गाँव के कोनो पे खड़ा है ही। ठीक है, बस। ठीक है भैया, आवत ही, आवत ही। चला भैया, एक ही ऑर्डर आवत है, चली लहाए ली। कौनो मेहरारू सेहरारू देखात तो ना है। काम करा, यहीं से निकल चला भाई, ना सारे में हम दो मिल जाएंगे, फंसाए लेंगे। अरे आवत ही भाई, भागत ना ही, आवत ही, गड़िया खड़ी करत ही राजू तो गोरवा। तोका का लागत है, भागत ही का? तो हाँ भैया। फोनवा कीन रहा यार, वो ना भाग सोनरा। हाँ यार, का नहीं कहाँ चला गया साला। वह जाता है यार। ए, बदलू सोनार, हियाँ आवा यार। हियाँ आवा जल्दी। कहता है, अब भाई आवाज ना आता तो गाड़ी घुमाते रहे, निकल लेते हैं। सही कहता है। आवा, आवा। जल्दी आवा। एक कुर्सी लाई। हाँ, ले आवा। अरे भैया, कोनो चोर थोड़ वही भाग जाते, तोरे दुआरे मनई नहीं दिखात रहन। ठीक है यार, क्या हम सब तो यार ऐसे बुलाया जैसे लागत कोनो हम चोर ही भाग जाते तोरे दुआरे से। नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना है। जय राम। जय राम। बयाना दे यहाँ जैसे लागत है यार। बैठा, बैठा, बैठा। ए भाई, बीचों में बैठा है मुँह। हाँ, ये कह दी। कहाँ गइन? जेके बियाहवा पड़ा है। यार, तू लेट करे लागे, उधर चली गई। अरे यार भैया, तोहरे वही कोनो से देते हैं दूर, हम कौन लेट होई गए? अरे छोड़ा सब बात। कहा था ही, हाँ। सोनार भैया, हाँ। आजकल के मेहरारू जनता नाही, बस ऐसे मुँह से कहा कि हाजिर हो जाए। अब कहीं कितना लेट करता, अब हम जात है, वहीं फिर अउबे एक आध दो घंटा बाद। तो का करी, चली फिर? अरे भाई, हाँ, हमार देख ले कि हमारो तो वह 12 तारीख का बियाह बा अगले महीना। अरे तो देख लेते, तोहार कै रुपया देहे ना हा राजू, कितना बड़ा बयानो है यहाँ, 70,000 देहे यहाँ यार। कौन बयाना तोका कहत रहे बे, पिछले महीना पैसो और दे दिया। सोना देखत है, 1.5 लाख पहुंच गया है। 70,000 बयाना दे के तो हमका सोचे है खरीद ले। नहीं यार सोनार भैया, हमार कहे मतलब है, अब टाइम से दे दे ना। देखा भैया, साफ साफ आज बताई देत ही। पहले हमार देखावा, कॉपी रजिस्टर देखावा। अरे रुक जहाँ जा, ऑर्डर लिखाई है, अरे रुक जा राजू। हाँ। तोहका साफ साफ दोनों जन बताई देती, पहले हमार बात समझ ले। हाँ, हाँ, समझावा। 70,000 में जब तू देहे रहे बयाना, हाँ। अब 70,000 में सोना ना बा, अब हो गया है 1.5 लाख। तो का करे तू बयानवा ले हा? तो हम अपने घरे से देब राजू, कि हमरे घरे हुआँ खेते में सोना और चांदी पैदा होता है। हम कहत है जौने रेट में तय करे रहे, वो रेट में देबा की बतावत आप कहानी। हम कुछ जानित नहीं, हमका वही रेट में, जौने रेट में बयाना दे रहे, वही रेट में हमका चाही। भैया देखा, वो बयाना पे तो न पाए, उतना एक बयाना थोड़ो बोला जाता है यार। देहे रहा, तू समझा, अपन चाहे लगड़ झगड़ा करा, चाहे जौन करा, चाहे बियाह ना करो, हम ना जाने। तो का चाहता, रड़ुआ रही हम? अब तू भैया रड़ुआ रहा, विवाहित होई जा, हम अपने घरे से दे दी यार। अरे यार, हम कहत रहे कि हमका इलेक्ट्रिक बना के दे दा हमें। यार, तू ही तो कहा कि नग बैठावेगा, का बैठावेगा, एक महीना टाइम दे दा। अब एक महीना में रेट चढ़ गया तो हम का करी? तू नग बैठावे कहा? हाँ, अबे वो दिन बाबूगंज मिला रहे तो काव कहा? काव कहे? हमका एक हफ्ता में हमका चाहिए, तू कहे ना एक महीना लाग जाए। तो हम कहे अब हम बढ़ गए रेट, हम का करी? तो हम कहे तोका पैसा भेज द्या। पैसा भेजे तो यार 70,000। 70,000 कौन बयान आया यार? 70,000 में रेट रहा तो का 80,000 दी तो का? 1 तोला के दाम दे के तू सोचत है 10 तोला मेहरारू के अपने तू गहना गुरिया लाद देब्या। गहना गुरिया लाद देबा, जाना क्यों खौंचा भर रुपया अब भैया तुहिन बतावा, तोका भाई 1 तोला के हम पैसा दे के जाई, तो जब ओका डबल होइ जाए दाम, कहाँ से देबे तू? भैया सही कहा था कि नहीं, पहले बतावा। बतिया सही कहा था। जब सही कहा था ही राजू, तो मानत काहे नहीं? जब तोका कहे रहे कि एक हफ्ता में हमका दे दे पूरा मटेरियल, तो काहे ना दे? हाँ, बोला गलत कहा होई तो। गलत नहीं, निपोर कहा था राजू। 70,000 रुपये दे के तू हमका खरीद ले यहाँ देख चला कर। खरीद नहीं, तो का चाहता? देबे कि ना देबे, ई बताओ साफ साफ हमका तू। भैया अपन पैसा ले ल्या, तू हमार बवाल छोड़ा। पैसवा ऐसे कर, तू उहो पैसवा रखे रहा, ठीक बा? पैसा के नाही मांगत हई हम। पैसा नहीं है का? तहार नाम ऐसे नाही पलटी को बदलू सोनार, ठीक बा? पैसा लेके लेबे 10,000 में कहबे, बिहान कहबे 20,000 को होई गवा। भैया हम दे न पाऊ, आपन कहा पैसा ले ल्या, कहबे 2-4 हजार तोका और ऊपर से दे देबे, तो हमार भाई पिंड छोड़ा। पिंड ना, हमका तहार एहसान ना चाही, हम एहसान के बियाह ना करबे, ठीक बा कि नाहीं? हम जात बहुत बहुत सोनार देख ले, चला हटा। हाँ तो देख ले आपन सोनार भाई, तू आपन आज पैसा ले जाया, ठीक है? हमका पैसा ना चाही भाई, ले जा तू आपन दुकान उकान। अरे हम तोहार पैसा का करब राजू, हमका पैसा के ताव जिन दे है। तो पैसा के ताव ना है तो भाई तू हमार सोना चांदी जौन हम आधा दे भाई। झगड़ा जिन करत जा भाई। देखत तो है यार भैया, इनका समझाए नहीं पावत है, तू हमका बतावत है। समझाए ना पावत है। ये तोहार बेटवा है, का है भाई है, का है ने? हाँ, भाई है। अरे बियाह ताई बाबा, आप जानते हैं आजकल जमाना कैसे चलता है। छिनारी के एक हफ्ता बचा है बियाह, बियाह मारुति में साहिबाला दुल्हा बन के बैठ जात सोनरवा आए। अरे गहना गिठी दे। 70,000 में तू सोचा बियाह कइ लेबे, आजकल 70,000 में ससुर एक नौकरी नहीं मिलत है। पूछत रही, जब बयाना देहे रहे तो उतरे में बियाहवा हमार हो जाता है। जब बयाना देहे रहे तो का है कि 2 दिन माल लेके जाए कर। अरे यार, गचर गचर बोलत जाता है। गचर गचर। पहले आदमी बात के वैल्यू धरत रहा। बात के वैल्यू धइ के का अपन घर दुआर लुटाई देई? घर दुआर लुटाई देबे, हम गलत कहत ही? बोला का गलत कहत होई तो? सरासर गलत कहत हा। 70,000 रुपया दे के तू जैसे लगत हा हमका खरीद ले, हम अपने घरे से तो कहत हा बियाह कइ देई। ठीक है, निकल ला, निकल ला। हाँ, सब बहुत सोनार देखे ही हम। अरे तो भैया तोहरे ऐसा तो ढेर जजमान हमरे पास है, रोज दिन में 72 जने के चराई। हाँ, हाँ, जा। जा, जा, जा। खरीदबे तो झिंगुरे के टांग टूट जाए तो लागत है झिंगुर लंगड़ा होई। हाँ, हाँ, जा। तू हमार बयान लग अमीर ना हो जाबे, जा। सुना। हाँ भैया। झगड़ा करे कौनो फायदा है ना। नाही। ओके पैसा जितना दे या ले आवा। ओ रुका, वो पैसा वाली बात कहत हा, पैसा हम चाहे जहाँ से लाई, गम रखे रहा बस तू। तोहार काम आ, चाहे जौन तू कर। हाँ, ठीक बा। ठीक है। हाँ, बियाह होए तो होए, चाहे जैसे होए। ठीक है। नहीं बोला गलत बात होई तो। तुम को देख ले, तो सोनरो देख ले, ठीक बा? जान धांग रड़ुआ रहा, रड़ुआ अपना रहा। इनके ऐसा 72 मिलत रहा थे, माई बाप हमार बदलू नाम ऐसन थोड़ो रखे हैं। ऐसे कौनो बचे नहीं जेका हम ठगे नहीं। क्या ससुर कहे के ऐसा 72 ठो देखत रही थे, चला है हमका देख लेंगे। का हो भाईवा? के है हो? अरे भाई, अपने अरे भैया, का मित्र का बुलाए गया। अरे नहीं, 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 बैठा। और कैसे आया? सब बढ़िया बा। अरे। कैसे बड़ा आराम करता भाई? अरे भाई, का बताई, ले रहे नंबर 2 के सट्टा है। हाँ। तो वहीं गए हुए निपटा उपटा के आए, तो हम कहते नहीं, लाओ आराम के लिए। हाँ, कहा हुआ रंगबाजी वाला काम है। का की चश्मा जाए? उतार दे भाई, हमरे पास ना का? अरे देखात भाई, लेकिन का कही साला रंगदारी करत करत आदत पड़ी है। कहा दी भाई? हाँ भाई, बताओ। एक ही बड़ा मुसीबत है यार। अरे, मैं रहते हुए कौन मुसीबत फाट पड़ी हो? अरे भाई, उन्हें जाना, मैं मार्केटवा में जने बदलू सोनार। अच्छा, अच्छा। जानता है, हमार बियाह पड़ा बा। हाँ, हाँ। यार, दे रे ऑर्डर। अच्छा। यह बियाह वाला टीम में जौन हुआ था, हाँ, हाँ, गहना गिट्टी वाला। हाँ। तो दे रे भाई, 70,000 रेट में दे रे, आज बदल गए भाई, कहता हाँ, 1.5 लाख रुपया महंगा है। अच्छा, तो मतलब वो दाम पे ना देता? वो दाम पे ना देता, हाँ भाई। तो बताओ, का करे के बा उनके? का करे का है? बस अपन उहे पावर दिखाई दे, ठंडा जाए 1 मिनट में ना हो। तो घर और ना बुलाए रहे? अरे भाई, आए रहन हमरे। अभी सरवा निकल के जाते बा गौना से। अच्छा, अच्छा। मैं घर आ रहन, कैसे से निकल जात है, अब जात बा घरे। तो ई बताओ, का चाहता, पैसा तोहार लौटि आवे? हाँ भाई। और कितनी देर भा ओका गए अबे? अबे मुश्किल से आवे 15 मिनट होत बा। बस? बस। अबे हमें अंदाज बा, वो जौन हम सारे धर धर टहरत होए अबे। तो का चाहता, तुरंत काम निपटा दी चल के? तुरंत भाई निपटाए त ना, एक हफ्ता बचा शादी भाई, कैसे होए, हमें समझ ना आवत बा। चला फिर आओ, हमरे साथे चला जाता। इधर थोड़े लगे आए, हमके कुछ आइडिया मिल जाए। चला, वो नार सोनार तो ले आइए, घरे दे आइए यार, पैसा का, वो सोनो चनिया ससुर सब लायक दे आइए। बात है। हाँ। बाइक लेहे बा, हम जानते ही तगड़ा सार भरे बा, सब वही मार दिन जाए बाजी। हैं? चला, साफे कह दियो को सारे को का याद करे। अरे, सिस्टम नहीं लगाया सार, बदलू बा है ना। आओ, आओ, चल। मिला, हाँ, लंगे हाथ ले लीजिए। बिल्कुल, बिल्कुल, आओ, चला, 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 तुरंत चला। ए, हाँ। हम तो कहा थे, ये अगुआ कहीं जीत चला। हाँ। वही घर के पीछे बकियो कहीं चलता ना, वही अगुआ मिले साथ में। बस हमरे सथुआ चला, अच्छा। बताओ तो, हाँ, कैसे मिली हो? कौन गवा है का बताओ बस। ए, आहे पुरु मुँह निकला। बस, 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 बस। छोड़ो तो ससुर अपन इलाके आवा। काती भाई। हाँ भाई। गाँव के मेन रास्ता पाई गया ही। हाँ, तो सार ही कहीं जाए, जात ही हम झांके, अगर आवत रहे ना तुरंत तोका बतउबे। तुरंत बताया, हम वो कपड़ा उपड़ा चेंज कर ली, नहीं सुना। हाँ। हम ऐसे जब दिखाए ना तो वहीं रोड पे लेट गया था। ठीक है, ठीक है। और जब वो रुके, हाँ। और रुके जरूर। हाँ, रुके तो। रुके ना, और जैसे हमरे लगे आए, हम कहे, ठीक, बस, अब आगे जानता ही हम। हाँ, का करे का जानता है ना, बस। जाते ही हम। हाँ, देखा। देखा, देखा, देख के बताओ हमको। भाई। का बा? आवत बा भोसड़ी वाला। आवत बा? अब यहीं घात लगाए बैठे रहा, ठीक? अब आगे हमका अपन काम करे दे। अरे रे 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 रे, के या भाई मरे बरे पड़ा है एमा। अरे यार, मरे के हाथ कौनो टर्की बस एक तरे जा, हमरे एकरे आगे का मरबे। दाऊ, यार देखा, पगला पड़ा है, बताओ, पी पा के, के या? अरे गुड्डू भैया, ओ भैया। क्या हो? अरे गुड्डू भैया, कैसे हियाँ परा है राजू? अरे कुछ ना यार, तो पार्टी से लौटे रहे। हाँ। तो तनी ज्यादा होइ गए रही, तो हम कहे तनी के आराम कर ली, तो ओकरे बाद अरे तो बीच रस्तवा पे भैया। अच्छा, रस्तवे में रह गए रहे, काम तो कई घरे आया भाई, तो हमरे, अरे भैया, हमारी गाड़ी खड़ी रही, कहाँ गए भैया? अरे कहाँ गए हमार गाड़ी भैया, कहाँ गए? अरे वही हमार अरे बयान आ ले। गुड्डू, अरे गुड्डुआ सार कहाँ चला गए रे? सारे हमका लगा था प्लान बना रहे। अरे, अरे, लूट लाई है, अरे भैया।